हे भगवान, का करी अब? तोहरे ऊपर सब कुछ है भगवान। गाँव देश मनई जौन कहते हैं, चलो ठीक है, गाँव देश कहते हैं, लेकिन घरे के मनई काहे कहता हमसे? जान ला, अन्याय जौन कुछ होता हमरे साथे ना, बहुत बड़ा अन्याय होता है ये, जान ला। जौन कुछ करे भगवान, तुन करे और सबका दिखाइ द्या कि हाँ, हमरे कुछ गदेला लड़के बच्चा दे दे, बस ये तो हम सोची थी। दिन रात पूजा करते ही, कृपा बनाओ हमरे ऊपर भगवान, बस ये विनती है तुमसे। तुम्हें न्याय करबा। तो हेलो भैया, अरे नमस्ते, जय राम, मंगल देहाती कॉमेडी में आप सबका स्वागत है। तो आप सब कैसे हैं? आशा करता है कि आप सब ठीक होइहैं। तो आप सबको दिखावत है कि हमारा वीडियो शूट हो चलती है मंगल देहाती कॉमेडी वाला भैया। तो हम आप सबको आपकी टीम दिखावत है कि हमारा टीम सब तैयार होता है। तो आप सबको चलते ही मिलावा है। अरे देखा, टीम सब तैयार हो बैठा है, सब हमारा इंतजार करता है। अबे हम ना तैयार हुआ है। तो भैया इनके चैनल आए थे, चैनल का नाम बताओ अपने तो। संध्या डी की ब्लॉग। तो भैया इनहू चैनल आए, इनहू चैनल का लाइक शेयर सब्सक्राइब कर जाए, इनहू का आगे बढ़ाओ मेरे साथे साथे, इनहू वीडियो देखा, मस्त मस्त डांसिंग वीडियो बनावत हैं भैया। तो यह देखा है इनहू मिलन के भैया देखते हुए बहुत पुरान हेलो, हाय दोस्तों। पुरान टीम है भैया हमारे, इनहू चैनल चलता है, पर चैनल का नाम तुम बतावा। ललिता के के ब्लॉग मेरे चैनल का नाम है। दोस्तों, आप लोग भी मेरा सपोर्ट कीजिए। हम अपने जीजू के हर वीडियो में रहते हैं, साथ में काम करते हैं। भैया देखे चीने तोबे करबे फिलहाल, इनहू तनी सपोर्ट करत जा, कहें सब्सक्राइबर इनहू खूब भैया, हाँ, और थोड़ा वॉच टाइम बढ़ावत जा भैया, वीडियो देखा इनके, बाकी इनके चिन्ह था। हेलो, हाय ये मेरी सिस्टर है। कुसुम ऑफिशियल ब्लॉग में आप सबका स्वागत है। और जो है मंगल देहाती कॉमेडी का यह वीडियो शूट होने चल रहा है। हमारे सारे ग्रुप के लोग हैं, ये हमारी भाभी हैं, इनको दिखाइए। भैया नया नया है, लेकिन इनका एक्टिंग कुछ और ही देखत हो गया। तो हाँ, ये हमारी सिस्टर हैं, हमारी बहन जी हैं, इनका ललिता के के ब्लॉग चैनल है, इनको भी सब्सक्राइब तो इनका पूरा हो चुका है, पर वॉच टाइम नहीं पूरा हुआ है। आप सबका दोस्तों, आप लोग भी मेरा साथ दीजिए, क्योंकि हम भी आगे बढ़ पाएं। क्यों नहीं देंगे साथ भाई, भैया लोग साथ दीजिए, सबको आगे बढ़ाइए, आप सबकी लोग से ही हम लोग आगे बढ़ेंगे। आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट करते हैं कि आप लोग सपोर्ट कीजिएगा। और हमें भी कीजिएगा। अरे हो, सबको ये हमारी जेठान है और ये ननद है हमारी और ये हमारे जीजू हैं। और जो है हमारे भैया भी है। तो भैया हिमराज के देखा था, वो बैठे हैं, कैमरामैन हैं भैया। कैमरामैन भी है, कहीं कहीं सीन भी है। इनका एक्टर तो कुछ अलग है। और देखा हमारे चाची आएगी, इनके सीन देखा। अभी छाई हुई है यूट्यूब पे। देखा मैं चाची, इनके सासू वासू माँ के बहुत बढ़िया भूमिका निभावत ही भैया। तो ऐसे तो आप सबको देखे के मिले, चलते देखा कॉमेडी शूट करे। ये आपका कुसुम ऑफिशियल ब्लॉग में भैया ये ब्लॉग देखे के मिले। हाँ, ये मेरी सास है। हाँ। ये देखो, ये मेरी चाची हैं और मेरी भाभी हैं, ये मेरी सिस्टर है, बैठी हुई हैं। कुछ दिन में आपको निमंत्रण दूंगी, लड़का होने वाला है। हाँ, ये बधाई जरूर आप सबको मिले। छोला जलेबी खाने के तैयार हो जाइए। हाँ, तो भैया ठीक है। आइएगा, बताएंगे आपको जरूर। तो ठीक है भैया, तैयार हो चलते हैं, हम तैयार हो गए, बाकी सबको रेडी है भैया। धन्यवाद, नमस्ते। यहाँ तो ये देखवारी में बैठे हैं ऐसे आराम से। का हो, का होत बाई? खूब आराम फरमावा जात बाटे। अब ये होए? तो का करी? का करी? तोका कुछ काम वाम नाई बा का? काम तो करे, इतनी देर से करत ही। का जानी कितनी देर से करत ही काम? अरे जैसे कहीं के पहुड़े वैसे आए के पहुँच गयो। अब बैठ जाऊ हे, उठ के बैठ जाऊ ना, कहा चेहरवा ना दिखाए वीडियो ना में, ठीक है? कैमरा में का लगत है? कैमरा में लगत है, पहिले से होशियार रही उते ना रही। नहीं, पहिले सोचा। का हो? का बा? का बा भैया? पहिले से होशियार है, पहिले से होशियार है, जैसे मोबाइल में आप लाग गया, जैसे हम का बोली तब? कहूँ ना जावे। सीधा ज्ञान। अच्छा, जब हाथ ना पकड़े हैं तो कैसे, मतलब कह दिए, ओके कह चुकी है ना, ना जाबे। कैसे ना चलबू? ना जाब, देखी चला गोबर भरत बताई। ना जाबे। ना जाइए, चला। ना जाब, कह दी ना। हम ना हंसते तो नहीं, तू हंस रहू यार। हंस रही, हंस। सुनो कुछ, जौन कही ही? हाँ, सुने, लेकिन का, कब? ना चाची ना सही बोले। हाँ। समझ। हाँ, ई बताओ, हुलिया काहे ना मिलू? तोहाँ ऐसा 52 जने यहाँ। ना, सी ना सही है वो। 52 लवंडा, हाँ। ले चलो इनको। कहाँ? वहीं पर, जहाँ रहते ना, हैं। ना, ना। अरे चलो भी ना, इनका भी करियर ठीक हो। कट गया। बोला तो फैंसी बोला। हम बोले कि तू बोल तू फैंसी बोला। भैया ने तो खा के आ गया। राइन ना रहे। ए, ए अंशु कम्मी, तोहका कुछ चिंता फिकिर है, बस जब देखा तब तोहका रातों दिन, रातें पर रात दिनों में। का भा तोहका आखिरी फाट पारी काजनी कहाँ का? अरे कुछ चिंता उंता है घर के बारे में, देखा सोचत गया कि ना है? का चिंता करी? गर्मी के जान दहा समय है, आज के दोपहरिया में घंटा खा पी के आराम करी, वो ना तोहरे मारा करे मिला। अरे, तू जेठानी नहीं हो, तो का करी? बता, तो का कौन अच्छी बात करी है? बचरत यह ला, तो खरबरा दे। हम किया थे ना, नहीं। हे भगवान, का करी हम? तोहरे ऊपर सब कुछ है भगवान। गाँव देश मनई जौन कहते हैं, चलो ठीक है, गाँव देश कहते हैं, लेकिन घरे के मनई काहे कहता हमसे? जान ला, अन्याय जौन कुछ होता हमरे साथे ना, बहुत बड़ा अन्याय होता है, ये जान ला। जौन कुछ करे भगवान, तुन करे, और सबका दिखाई दे कि हाँ, हमरे कुछ गदेला लड़के बच्चा दे दे, बस ये तो हम सोची थी। दिन रात पूजा करते ही, कृपा बनाओ हमरे ऊपर भगवान, बस ये विनती है तुमसे। तुम्हें न्याय करबा। अच्छा चाची, कहत ही तोका एक उपाय बताई, मनबू? बताओ भैया। अच्छा रुका चाची, ठीक आत ना बा, कहिए बैठ जाई, बतावत ही। हे, कहिए बैठ जा। लेकिन मानू जरूर, ठीक है? काहे न माने, तो बढ़िया चीज जाता। कहत ही? सही ना है। बढ़िया चीज आ का, अब का।